तनी खींच के सोझ कर देतू हमारे। अरे रुक जा अम्मा, तोसी न बने, हम खींच देते हैं। अरे भाई, भाई, अरे राम रे, बहुत जोर गठिया ये दिया दिया भगवान। का बताई, बुढ़ाई बड़ी गाढ़ चीज या। जब तक जवान रहे खूब मौज करे, बुढ़ाई गए के पूछे वाला ना आए है। ए राम रे, एस पिराता है, उही में की झोला टांग ले। अरे भगवान, अरे, अरे माई रे, बहुत जोर गोड़वा पिराए लग। का करी? चली। अरे राम, ऐसा हालत खराब है, उठा बैठा उगाड़ हो गया है। अरे राम रे, अरे राम रे, ऐसे गठिया पिरा दिया है, ऐसे गठिया, अरे। अरे मेरी माई रे। का करी? नाय समरत रहा त का करे, का दौड़ी आऊ। पूछा जिन, का हालत खराब ही है। गठिया अगर सोझाए जात तो मुड़बे नहीं करते। अरे राम रे, बैठे बैठे, निहुरे निहुरे, कम से कम बीसन बार बैठी हो। तो भाई, ऐसे लंगड़ी, ऐसे लंगड़ी हो गई ही। ऐसे यह गठिया पकड़ लेत है ना, का बताई, छोड़बे नहीं करते जाना। बेटो पतो ना रहे कि छोड़वाई दे। बुढ़ाई दाए केहू साथ ना देता है। जानती है? एक रोटी बहुत गाढ़ी है। बहुत गाढ़ी है। तनिक नहीं। लाओ सोच तनिक कर। गोड़वा इहे तनिक खींच के सोझ कर देतू हमारे। अरे रुक जा अम्मा, तोसी न बने, हम खींच देते हैं। अरे भाई, भाई, अरे, अरे, अरे। अब ठीक है, अब हुआ ना, अब। कौन आई भाई के खींच ले? अरे राम, इतना पिरात रहन उनकी। अरे तू ही तो कहू बुआ खींच दे। इतना तगड़ा खींचे के चाही, आराम से कहा तो भाई खींच लू, राम गठिया पकड़े रही और पिराए अरे नहीं तो कहीं नहीं जाई, हमार गोड़ा सीधा कर, हम सीधा कई दिन, हमका का पता गिर परी है। अरे हम ऐसे नाय कहे हैं इनका, देखा तोरी तरह जवान रहे तो हमहू ऐसे रहे टनमन, अब बुढ़ाई गए तो का ई लात मारत यह? तो हम का करें, हम तो जैसे कहू वैसे खींच दीनी। मीजा जाए के तनी के मीज दे। चला वही तो मीज देवा वही। चला घर में चलबू? चला हम आवत ही, तोरी तरह जवान नाई बाटे कि हम चली आउब जल्दी से दौड़त दौड़त। का बताई? धीरे जाओ। इस बुढ़ाई गाढ़ हो गया। अरे राम रे। अरे मोरे माई रे। ओला रे ना आए पाए। यही पेड़वा के नीचवा हवा लागत रही। कहे जात ही पेड़वा के नीचवा बैठे हुए। अरे राम। इस पिरात है। गठिया तो वैसे न पिरात है। का बताई। हाँ, उना उना ही चलती है। का बबुआ? अरे पूछा जिन, गठिया एस पिरात है, इतना दवाई कराए डाए, आराम नहीं होता है। तो वो अपने घरे रहा के का करा, ठेघत ठेघत चली आऊ। हम कहे जाई त घूम आई का, घरा तो केहू ना मतलब पूछत। खुटकत खुटकत तू घूमे चली आऊ, इतना तो आ घूमे के मन बैठ बैठ के कई बार बैठे, कई बार सोहतानी तब आवत ही। मनई ना चल पाऊ तो अपने घरे रहत हन, तू यहाँ दूसरे घरे चली आया हा। तुहूँ के दिक्कत हो तो चली जाई। नहीं, वो कोनो दिक्कत ना है, बस कहत ही हम। अच्छा। चला ठीक है, फिर मीजा, हम जात ही। आई तोहरे शरम नहीं लागत देख के कि ला बुढ़ापा मीजत यह, तनी की मीज दी गोड़वा हथवा के। मीजऊ को होए? नाही, जा रहा है जिन मीजे। ऐसे या तोरा छूतो पिरात हा त का मीजी? अरे इतना जोर जिन दबावा, पुरान हड्डी या टूट टाट जाए कहूँ, अब होई गया फिर। तो बुआ हम ना छूब, काहे हम ना छुए, माने टूट उट जाए तो का होए? ऐसे तू अपने हाथे दबावा। जा रहा है। ठीक है। इतनी यहाँ इनके शरम नहीं लागत, हे भगवान। अब लागत है अपने घरे में जाए के पड़े हमका, यही आए, यहू सबका दिक्कत होता है। भगवान इतना बड़ा दुख डाल देन हमरे ऊपर, ये गोड़वे पिराता है हमार।